पहले इनसे पूछा का करे यहाँ? का करे हो? कुछ ना बाबू, ऐसे ना रहे, वैसे सिंचाई दे, तो हमका तो बांध लेने। साफ साफ बता दे। उनसे बाबू प्यार करी थे। अच्छा। ये सब करे खाती बाटू तू? बाबू, हमका लगता इनका पैसा फिर यहीं गिरत रहा, जो खादी जात रहे। का सारे पैसा यहीं गिरत रहा ना तो आज? का करी, अब बतावा इनका। भले पाए हैं। आदत सुधरे नहीं रे तो। सुधरिए बाबू, सुधर। कब सुधरे? बुढ़ाई जाबू तब। आज रात के 12 बजे सुधार ले बात। पीस दे सारे तो काम खुदा। खाए बने ले जइहें, वहीं चुप्पे घर में बैठा रहिहें खटिया तोर। तो मनई कहा चली, एक लोटा पानी सानी लिहे चली, कस भाई जनात नहीं कुछ। ए ललुआ, इन्हन पता ही नहीं, एको पता नहीं कहाँ निकरा। ललुआ! का बाबू? हम तोहका जित्ते बोला रहे खेतन चलती धान निरावे, आ चुप्पे चला ओकर निरावन बाहर जा, का करता है यहाँ? बाबू, टेंशन जिन ले, अब तोहका खेते में काम करे कौनो जरूरत नहीं ना। बेटवा, हमका पता रहन कि अपने बाप के नाम एक दिन जरूर रोशन करबे। आई जने यहाँ ससुर होए, एक पैसा काम नहीं करते। बेटवा, नौकरी पाइ गया, जान ला हमारा सीना चौड़ा कर डारा। नौकरी ना पाए बाबू। तो? जमीनिया जुआ में हारी गया। ससुर नाती जोर बनाए रहे, उहो लीप दे है, बनवाए के एको पैसा नहीं। अरे बाबू, असल में जमीनिया पे लाग रहा, जीता होई तो पाए दो तीन पैसा। केकरे खेते में जाबे अब रे हम? हाँ, तो वो कहते खेते में जाए के जरूरत नहीं बा। पाथी दे मन कहता गलवा तो है। अगले सुबह कहाँगा? यहीं का तो होइहैं। वाह बाटिन बाबू। अब देखा कैसे मस्त काम करता है, तोका कौनो काम न कहा करे क्या? बाबू। बस ठीक है, पोट दबा। ए बाबू। हाँ। कौन मस्त काम करत? हम बंजनी ता नहीं कही लीन है। करे? ई ससुर नाते नहीं कही बंजनिया लेहे बाटू तू? बहुत मस्त। का भा तोका? पकड़ा गया का तू? आ तोका देखेन तब पोंछे लागिन हमका लागत। मन धरे साले नहीं के। मनबे न ते। आधा छूट न तोय। अरे तो बाबू, साइकिलिया ढेर मोर्चा रहे, हमका साफ कर दी। अरे तो पुरान कपड़ा ला लिहा होता। अरे तो हम ना जानत रहे हैं अब। एको कपड़ा लावे के जिन कहा। नीक सीक जो रहा, उहे लाई ला पोछा लागा। जय बाबू, घसिया बहा आई हम। जा बहा चुप्पे घास। वह खेतन दोनों जने के लखत नहीं देब। यहाँ अलबी तलबी के लगाए यहाँ। मारे यहाँ जीव बिया ले है एकदम से। हाँ, ले पैसा। जब मारे के बाद पैसा दे रहा था, हमका दिन में मारा करत तू। खाद लावक देत ही का पाई हम। एक बोरी यूरिया ले ले है, और जिंक ले ले है किलो। एक पैकेट ऊ ले ले, जौन हरियर का था, का नाम है ओकर? पल्सर। पल्सर नहीं, सल्फर कहा थे नौका। नाम नहीं आवत तोसी। हाँ, तो तुहिन कहाँ आवत रहा? बताओ ना, पावता हरियर करे वाली ऊ ले आवा, जाना हुआ कलर लावे के हरियर करे के। अरे, तो पढ़ी लिखी तू आग हम ही। हम तो तोसी पूछत ही। अरे, तो हम खेती के बारे में थोड़ी जानी, दवाई दरमत बारे में। जा भाग के ले जाओ जल्दी। खुरपो हटावा। एक जने और हैं बाबू, उनका ना कहिहैं काम करे, हम है न कहिहैं, इतना घास हम चली बहाई है। अबे नहु मरत यहाँ, इनका लाई चली बांधी कुल हम। एक जने गन, अबे लौटे के रोजी नहीं भय उनके। हट। कसो खदिया हो? बाबू, खदिया ले जैसे दुकनिया पहुँचे। हाँ। पता ना कहाँ यहाँ पैसा गिर गया। अरे, कैसे गिर गया? 600 रुपया दे, फिर बताई कैसे गिरा है। 600 रुपया दे, बताबू तू अबे यार। देखे बाबू, कांटा है। इतनी मेहनत के पैसा लगे, गवा दू का तू? अरे, तो का हम बाबू जान गवाए का हम? अब का होए लौंडे? हम का बताई का होए? हमका लगत कतो गए रहन, केहू दे के आवत है। हाँ, दे के आवत है, जब बतावत है गिर गया यार, देखत है बाबू चेन सेन फेल है। अरे सब नोटिया गिर गए। जब एक में लपेट रखा, सब ने गिरे तो का हुआ? साफ साफ बता जा का होई पैसा। बाबू तो आ कसम कहते पैसा गिर गया है, हेरा गए। हाँ बाबू, मर गए तो थोड़ी कौनो टेंशन है। अरे बाजारे में जैसे हम पहुँचे खाद ले भी ना, तो जेबी में हाथ डावत है तो हमें पैसे नहीं ने। अरे तो जेब पकड़े रहा तू, तोरे होश नहीं ने तो। अरे जब जेबिये चड्ढवे में बा त पकड़े का रही ओका हम। अरे तो तोहरे इतना शुद्ध सागर और पैसा कहाँ गिर गया? अब तू तो बाबू ऐसन करता जैसे लाग गिरे त हमका बताए कि हम हियाँ गिरे तही। जाए दे बाबू, हमका ऐसे लागत है हराम कमाई रही हूँ। हराम कमाई रही, इतनी मेहनत से कमा के लाके धरे ही तो, दे ही तो हेराई के बा। चल यहाँ बतावे। अरे तब हेराई गए बाबू, हमार का गलती है, मारा था, हम कहते पैसे था, दूसर लेके आवत ही। हाँ, फिर हेरवाई दे तू। देखा साला कैसे बोलता है। और वो बाबू इतना मेहनत के कमात है, बताओ तो हराम कमाई है। अक्का डक्का तो जो नालायक कमा के धरी था हम। कब दुइ पैसे कमात पता चले। ले, ले, नहीं मंगाई ले, हाँ ले, बहुत ज्यादा बनते तू। अब भाई छनगा दे पीटो से तो है हम। रोबा जोन चली जाती है। मामा छेड़ी छेड़ी कुछ न होई अब। भाड़ में जाए, मारा तू हूँ। रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, चुपके से आना, झुकके हो आना, खिड़की तुम बजाना। सारेन, मंगनी गाड़ी लइ जइहें त चेहटा छोप के लाइक रख दइहें। ए जीजा। का बा? जाई खेते घूमे? नाहीं, खेते घूमे ना जाए के है। अई जींस टॉप पहिन के तू जात इहा खेत घूमे? चार आदमी देखिहैं त का कहिहैं, के कई नाक कटे? तोहार। बस इहे सहूर है, ये पलट के जवाब दे वही बहिनिया खान बस। और कौनो सभ्यता तोहार महतारी बाप ना सिखाए यहाँ, कतो ना जाए, जा घरे में। ए दीदी। का भा? जाई खेते घूमे? जा मगर जल्दी आऊ। ठीक बा। ए रुका। का बाटे? ये हमसे प्यार करत हो तू? अरे देखो ना भाई, देखत होइए केहू, का बतिया बतउबू? कितना देर से तोरे लगे हम फोन करत हई। अरे तो फोन कर दिया हुआ, बाबू हमका चार बार सुनावत हाँ, तो का करी, तो फोन उठाई बाबू के सामन हुआ, कितना महीना करत रहू? हमरे के रिचार्ज खतम है। तो रिचार्ज खतम है तो रिचार्ज कराई ले ने। तो हम करबे, हमरे लगे पैसा नाई बे। कै महीना करवइया है? 9। 9 महीने तो गदेला पैदा हो, तो तू 9 महीने रिचार्ज करावे चाहत है? हाँ, तो एक दो महीने के रिचार्ज बहुत जल्दी खतम हो जात है। हमरे के में इकट्ठा रिचार्ज करवावा। तोसी प्यार हो करे झंझट रहत है, बीच चौराहे पे आया है। हाँ ला, 600 रुपया है, 2 महीने के इकट्ठे करा लू, ठीक है कि नहीं? 600 रुपये देते हैं। तो और का भाई, तो काम ठीक है, हम जात ही। इस तरह रुकाओ ना, ना केहू देख जाइए ना, पकड़ जाब हम, बता हाँ, जा, इतना डरात है। जोखू वर्मा के 1250 रुपया सिंचाई बनत है। एक काम करा। काव? जा उनके यहाँ सिंचाई मांग लावा और चल हमका सामान खरीदे के बा। चला ठीक है, एका लइया अंदर रखा। ठीक है। दुई बात कुछ बोल दे तो जौना गुस्साए घर छोड़ के भाग जइहें। ई सब नखरा तोहरे माई आई है तो नहीं दिखाए, बता देते ही साफ हम। बाबू पैसो देखा दीजिए, हम ही ले आई। अच्छा शांत रह तू, तई खा पी के 1 घंटा आराम नहीं करे देते हैं। जयराम काका। जयराम। सिंचाई चाहिए। अरे यार भैया जोड़े गांठे यार चला आया मंगाइन तू। काका जोड़े ही 1250 रुपये भया है। अरे तो यार भैया काटा निमटावे दे, मैं खुदे दे देब हम। हमका बिजली के बिल जमा करे के है। भैया पैसा के व्यवस्था हो जाए तो हम खुदे दे देबे। बाबू ये वाले जेबिये में रखे तो है। कहाँ पैसा ले ही? अरे हेमा है, हथवा डलबे देखबे। कहाँ पे ना ले यार पैसा? अरे हम देखे रहे बाबू, है। हाँ यार भैया, 500 रुपया हमें ले, अहे शायद ले लिया है, ओकरे बाद फिर पहुँचवा दे माई। चला ठीक है। बतावत ही है तो। जा। रखे रहे पैसा शादी शादी खातिर, उनका दिवा दू तू। तो हमका का पता बाबू, तू खादी रखे रहे। अरे तो का उनका पैसो ना दीन जाता है? बाबू। 20 बार चिल्लात है कि ए ना बाबू। पैसा, नहीं पैसा। अरे हमका का पता, तू बहाना मारत है। खलिया के पैसो जब रखे रहे, पाई गिरा का, जौन गिरा रहा हमार। हाँ, तू ना बोले, बता देता ही। वो खादी के पैसा तो रखे रहे, इनके इतना दिमाग नहीं ना, बेहुदा। हरामखोर कुत्ता। अब इनका समझाए ले बाबू। बाबू, यही पैसा रखा कर गंवा दे का? अब तू जौन गवाए के आए रहे? हाँ, तो हमसे हेरा रहा है। नाही, तू गइ रहू सोना गायब करे, रुपये ना रही। ये काहे की बोलत है? आदत न तोहरे ठीक है, न रही कहे। आ तू साले सुधर जाए, आज बात बता देता ही। बाबू, तोहार बोली निकली बंदूक के गोली। काका जयराम। जयराम भाव, जयराम। सिंचाई दे द्या। अरे यार, का 10 बिस्सा खेत जो ना सींचता, कुल घरो सिंचाई मांगे चला आवत है। कुल घरो? और का? अबे तोरे भकर आ रहे हैं। का करे? अरे सिंचाई मांगे आ रहे हैं। कितना देहा? 500 रुपये दिन है। अरे तो का करे, उनका दई देहा यार, बिजली बिल हम जमा करी, सिंचाई उनका दई देता है यार। अरे यार भैया, जाके समझा कुल घरवा पे। का समझबे? हम कहत ही 1250 रुपया बनी रही। हाँ। 750 बची है, ओकर दई द्या। यार भैया, हो जाए तो पहुँचवा देब हम। संझा तक पहुँच जाए के चाहिए, हमका बिजली के बिल जमा करे के है। चला ठीक है, पहुँचवा देब हम। जाना कतो लइके भाग जात है सिंचइया इनका हम। का हो? काका खियस गया सिंचाई मांग लाया? नहीं तो। अरे झूठ बोलबे, ऐसा कंटाप मारब ना भाई, मुंह भर माटी खाबे। साले झूठ बोलत है। तू तो लेत है कुल जाए के। हाँ, तो हम बिला ना जमा करीत। का करे पैसवा? खर्चा हो गया। साले बे लउबे भाई, तुरंते खर्चा कर डाया। ज्यादा बढ़ गया बाटे। हेलो, ये का करती है? अरे घर के पिछोरो आवा, हम खड़ा ही। हाँ, जल्दी आओ। क्यों देखिस ना आवत? काम जल्दी बोलो, ना तो हमरा जीजा देख लेंगे। अरे जीजा हमारा गोली, पहले आवाज एक सेल्फी ली, स्टोरी बढ़िया लगावा जी। अबे हमरा जीजा देख ली तो? अरे का वो देख ली हैं? रुक, रुक, रुक। का बा? उतर, उतर, नीचे उतर। उतर। का बा? का करत रहे हियाँ आइके? का बा? का बा? उतर, उतर। होश में रहा। का होश में रही? का करे आ रहे हियाँ? सिंचाई दे आ रहे हैं। अरे तो सिंचाई दे को नहीं है, हाँ? हैं? बताओ, काम बताओ जल्दी। प्यार करी थे। प्यार, प्यार करत है। मारा का सारे, मारा, और मारा। ओनहु के दे, ओनहु के, ओनहु के। उनका का देब, उनका तो बाद में भाई देखा। एक काम करे का सारे, बान्हा, बान्हा बताई। एक ऐती चल। हौसला छोड़ दे। ज्यादा फनफनाबू देब भाई पड़ाक पड़ाक। बान्हा, हाथ गोड़ बांध सारे का। उतारे के बाद खादी उड़ा के देगा इहू में। बताओ कब से चक्कर चलता है? जब तोहे ससुररिया करे है। कब तोहका हम लियाइ गे रहे अपने ससुरारी? एक बार लिया ना करे है। अरे एक बार कब लियाइ गे रहे? अरे 2 महीना पहले। ससुर के नाती, 2 महीना से तोहार चक्कर चलता है, हाँ? 2 महीना से तोहार चक्कर चलता है। एक काम कर, अपने बाप के लगे फोन लगाओ। मोबाइल ना चलाओ दिन भाई। हाँ, तो अपने भाई के लगे लगाओ। लगाओ बे, का? बाने कहाँ लगाई दी हम? एक काम कर, चल नंबर बताओ। 78। 78 का बा? अरे 78 ना होता है? सही सही बताया, अगर गलत लाग नंबर ना तो हाथ गोड़ तोड़ी डाउब। हाँ, लिखा। हाँ, बोला। 78। हाँ। 89। 89 बतावत है यार। हाँ। 92। हाँ। 54। भैया, हमका छोड़ दे। ससुर के नाती, अबे आठ ही नंबर है, बताए यार, हम छोड़ दी। दुई अंक और का है? 20। 20? हाँ। अरे 00 है कि 2 और 0 20 है? वह जौन कहा था। अरे कहे का 20 की 00 यार? 20। ले, बात कर। हेलो। हाँ। हेलो भैया, बाबू से बात करावा। हाँ, ले बाबू। क्या? भैकरा हैं। हेलो। बाबू। हाँ। बाबू। अरे बतउबे भैया कुछ? बाबू, हम फंस गए। अरे कहाँ फंस गया यार तू? बाबू, हम कल्लू घरे पिछवाड़े फंस गए बाबू। अरे यार, उनके पछोरा कैसे फंस गया? बाबू, आ रहे हम मिलेगा, बस बाबू फंस गए बाबू, बचा ले आवा। अरे तो पगली हुआँ का करे गए रहू, ये तो पूछत ही हम। बाबू, आ रहे हमके सरवनिया से मिले कल्लू के। जा ससुर के नाती, फंस न जाबू और का होए तोहका? आवा बाबू, बाने यार। आवा चली देखी यार। भैया खजुआए दे निचवा। काहे खजुआए दी? ऐसे मच्छर काटे दे तबे सुधरबे। कहाँ गऊ? महारानी के लियाइ चली आवा। देख ले कवन गुल खिलाए बाटी। का भा? का भा का? देखत तो वहाँ इनके दुइ जने के प्यार चलत है। तबे तो हम सोची बार बार खेते का करे जाती हैं। बेटा बाबू। ई का बा करे हो? का बा करे, पहले उधर से हिमुर आवान तो अपना चढ़ा। अरे यार, बांधे वहाँ मारता हुआ, गोर्राता हुआ बे तू। हम कहा थे ज्यादा टटियाए ना, पहले बात समझ ला तो बोला, ओ कहती आई खड़ा हो बताई। का बात है? का इतना चिल्लाता है? शांत रहा तू। पहले इनसे पूछा का करे यहाँ? का करे हो? कुछ ना बाबू, ऐसे ना रहे, सिंचाई दे, तू हमको तो बांध लेने। साफ साफ बता दे। उनसे बाबू प्यार करी थे। अच्छा ये सब करे खाती बाटू तू? बाबू, हमका लगता इनका पैसा फिर यहीं गिरत रहा, जो खादी जात रहे। का सारे पैसा यहीं गिरत रहा ना तो आज? का करी, अब बतावा इनका। भले पाए हैं। आधा सुधरे नहीं रे तो। सुधरिए बाबू, सुधर। कब सुधरे? बुढ़ाई जाबू तो। आज रात के 12 बजे सुधार ले बात। खींच दे सारे तो काम खुद है। गधा। पाए हैं बाबू, काम हरी देता, आँखों करिया होइ गया है। ऐसे खूनी जाबू कब तू? घबरा जिन। खूनी ना है, काका, ई तो तोहरे घरे के बात पड़ गया ना। अबे तक इनका मार के अस्पताल पहुंचवाए दे होइत। भैया, हम सुधार दे, बेटा, छोड़ दे। सिंचाई अगवारे से दिन रहे, यहाँ आया तो पिछवारे दे सिंचाई। खोल दो भाई करा। उल्टा सीधा काम करी है। हम तो कहत रहे इनका जूता के माला पहना है, मुंह में करके लगा के पूरा गांव घुमा दिया है। ना, जाए दे, गलती करे, यहाँ सजा मिल गया, काका के बात ही आयो ओमा। लेकिन आज के बाद हमरे आरी बगल बखरी के देखाई पड़्या, तो ऐसा डंडा मारब ना, चले लाए ना रहबे। बियाह करा देना हमारा सबको। बियाह करबे? ज्यादा जबान चल दिया बे तो। चुप्पे निकल रहा है, बता देता ही हम। आओ चलो, ए बाबू। ले आ जा काका। आवा, गलती नहीं किया। सुख ना आती। और ना समझाए दे, इनका पहुँचाए दे, हुआँ नइहरे अपने। हियाँ हमार नाक न कटावे। आज के आज इनका जौन ना भेज दे अपने घरे, हियाँ जींस टॉप पहन के ना टहरे, क्या सीधी सी बात है भाई। चला ठीक बा, भेज देब, ना बोलब। हाँ। तोहका कुछ समझ बा कि नहीं? हम कुछ नहीं करे। हाँ, वो अपना चला रहे हैं ना, कुछ ना करू तो। बताओ, बैठी बाटू। चल अच्छा। अब आज के बाद सूट सलवार पहने बगैर निकलो तो जान ले, फिर ठीक ना होए। बाबू, हमें माफ कर, गलती ना ने, एक बार उनका हम देखे, बत्तीसी पहले वो नहीं दिखाई हमको। अरे तो बत्तीसी दिखा दी, क्या हो गया तो उनसे? साले ने के मारा, नाक कटा ले हमार तू। कहाँ, कौने कौने नाक कटा है? खींच दे भाई साले, इतनी रंज लागी है तोरे ऊपर। चला बाबू, काम हरेक पाए हैं बहुत ही, चला। आ चुप्पे आज बाद घर जाओ, बाजी कर बता देता ही। चुप्पे निकल जा बाहर तू। हाँ, तो माँ वीजा बनवा दे, हम दुबई चला जाए। वीजा बे तो बनवा दे हम, वीजा। वीजा साले बनवा दे तो।